है। हाँ, मजा में हाव? खूब मजा है। अच्छा। हाँ। हम कहा चले जाई भाई लगे। हाँ। हाँ। और बताओ? बढ़िया है सब। हाँ? सब ठीक ठाक है। कौनो दिक्कत? ना, कुछ नहीं। ए, अब उ समय रहे नाहीं गए भाई, बहुत बदल गा अब। हाँ। ए, लड़के बच्चे अब कहा नाहीं सुनता। नहीं सुनते। हाँ? हाँ। हमरे यहाँ खबरी लाल का एक ठो बिटिया है। हाँ। 4 वार साल का ही। अच्छा। हाँ। पहिलवा तो छोट रही तो कनिहवा में दिन भर लदी रहत रही। हाँ। अब ओका गोहराओ, ए मुन्नी हियाँ आओ। खबरी लाल परका दीनी मोबाइल चलावे। हाँ। दिना भर मोबाइल चलावत ही। वो देखा थी। अरे बिगड़ी गए। हाँ, हाँ, बिगड़ गई। बिगड़ी गए। हाँ। ये शायद देखता हो लड़के सब मोबाइल चलावे लागे। खूब चलावत हैं। हाँ? समय बर्बाद कर दिया था। अरे कुल बर्बाद कर दिया था, समय वही नहीं दादा। हाँ, हाँ। हाँ, ऐसे है। खाना पानी नहीं खाता, स्कूल से उते खन मोबाइल लेके उ गेम खेले लागत है। अरे वो तो सबके हियाँ ही है, भैया ही है। घर में दो चार मोबाइल सबके है। हाँ, अरे महतारी है, जब अपना ही खेला थी, तब लड़का ला खेला, बिटिया ला खेला। खेलबे करी है। हाँ, अपना खेला थी। हाँ। हे बटन टीपे जानी गई मेहरू है। अरे काहे पूछे? हाँ? हाँ। हाँ, एक जमाना रहा कि मेहरुआ घर से बहिरा नहीं निकलत रही। नहीं निकलते हैं, हाँ? नहीं निकलते हैं। अब यह जमाना है दादा। बहुत परिवर्तन हो गया। अरे दादा, छत पर ठाड़ ठाड़ तो बढ़िया गाना गाए गाए वीडियो बनावे लागी। हाँ, सत्य बात है। हाँ। हाँ? हाँ। यह समय देखो। हाँ, अरे बहुत परिवर्तन हो गया। भगवानो ऊपर से देखा था नीचे झाँक के। हाँ, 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 हाँ। तो वो सोचा था, दादा, ये हम का बनाए ना, का होइगा? हाँ, हाँ। हाँ। परिवर्तन होइगा। पछतात है बेचारे। अरे बेचारे बहुत परेशान है वो। हाँ, हाँ। यह हाल है। हाँ। और बताओ? बढ़िया है। हाँ? हाँ। ए भाई, हाँ। अब रही नाई के दिया तोहार, वह दिया रही दादा, जौन बोझा तू उठाई लेत रहे हो। हाँ, क्या व्यवसाय पावत रहा? हाँ, हाँ। कुंटल भरे का गन्ना बोझ उठाए, मुँह अकेले धइ ले। अकेला धइ लेत रहे हो। हाँ। अब आज के स्थिति ई है कि तू ठीक से तो तू नहीं कह पावत हो। नहीं है। नहीं गलत रहे, कह दे, रिसियाए हो ना हमरे बात। जब दाँत धाड़ है नहीं। हाँ। हाँ। ए खटिया नहीं खसकाए पावत हो, ई हाल है। हाँ, नहीं, नहीं खसका। तो जे आज हमरे तोरे सामनवा गटई हलावत है, हाँ। वो मटकत है, अपन दिया दिखावत है, हाँ। का वही ने बुढ़ई है? अरे, वैसे दशा हूँ कोई। हैं? हमसे तूसे बुरा उनके दशा होई। और बताओ? बढ़िया है। मगरा भाई के खवाई पियाई ठनी रही गए और खाए? हाँ, गए ना। हाँ? गए ना। खाए पायो? अरे, का प्लेट जो है, उठाओ, हम अपने हाथे परसो। हाँ, प्लेट अपने बूते जा उठाओ। हाँ। हाँ, ओकर बाद मंगता का सही चली है। घूमो। और घूमो। घूमो। और पूछो मनीष भैया सब्जी कहाँ है? हाँ। दाल कहाँ है? हाँ। भात कहाँ है? हाँ। पूड़ी कहाँ है? और जैसे पूड़ी तू दुई ठो लेके डारे हो, हाँ। तैसे मनई कहिया अगलन बगले वाले, ए, तंदूर का रोटी बनी है। हाँ। अब तू रोटी हेरा हो। हाँ, दौड़ा रहा। हाँ, अब रोटी ले लिया हो तो बगले रत्तल बड़ा छिप्पा धइ दिया है ऊ। हाँ, हाँ। हाँ, जौने अपने सबका कहा जात रहा मस्का। हाँ, हाँ। हाँ, हाँ, मक्खन। हाँ। वह का लिया वो महा ऐसा रोटी वही घसराओ। हाँ, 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 सही बात है। वही हाथे खाया है, दोसर रोटी ली, वही हाथे खाया है, वो घसरे दिया था। अरे, सब सत्यानाशी होइगा। आधा खात है, आधा बहावत है, गलत नाहीं कही था। नहीं, सही बहुत बात। नुकसान हुआ था। हाँ, हाँ, ज्यादा नुकसान, ज्यादा नुकसान हुआ था। पर सोए लीन, हाँ। तो प्लेट ले जाओ, एक बार में खाई नहीं। बहुत जने तो पलटबे। हाँ, हाँ। हाँ, पलटबे गायब कर दिया था। हाँ, ऐसा है, और जेकरा टना है, ते देबे करी। देबे करी, जहाँ जाए मन का चाहत। ए, हमहू गए रहा, लेकिन हम खा नहीं पावा। हाँ। हाँ। हमहू नहीं खाए पावा। अबे तो कहो कि खावा रहा। नहीं खाए पाए बराबर पेट भर। हाँ, तो ना खाए पाई हो। जे जब प्यास लाग गए, का प्लेट पे आए, गए पानी पिए, यार पानी। हाँ, तो पनिया हुआ दूर लगावत है मनई। हाँ, दूर लगावत। और नहीं, इत्मीनान से जब मनई बैठत रहे, तो मनई ये पूछ पूछ दियत रहे। हाँ, पानी। हाँ? हाँ। कि भैया पानी, भैया पूड़ी, भैया सब्जी, हाँ। सब खत्म होइगा, नाश कइ दी। हाँ। फलाने यही मेर की नहीं, हमहू करबा। हाँ, नकल। हाँ, नकल। हाँ। अरे का करी, नकलची होइ गई दुनिया। हाँ, नकलची होइ गई। दादा, हाँ। समाज से लज्जा खत्म होइ गया, संस्कार खत्म होइ गया, संस्कृति खत्म हो जाती। खत्म होइ गया, हाँ? खत्म होइ गया। सब चबाइ लीन मनई। खुश रहो। आए हो, एक बात बताओ तू, मोटरसाइकिलिया का की है? मोटरसाइकिलिया हुआँ खड़ी। हुआँ खड़ी है मोटरसाइकिलिया? अरे, क्या कर रहा था, लेके आयो है? ई क्या कर रहा था? अरे, चिंता ना, एका साढ़ू को में। तोहरे साढ़ू का? ई तोहरा साढ़ू गाड़ी आए दादा, यह का मतलब बिटिया के आई गयो तू? तू सड़ुआने गयो। ए, एक बात जान लो, पंकज से कह दिया ना, निकार छोड़ब तू का। लइ जाओ तू, हिलाओ तू घर मा, हिलाओ, हम मनई बलाई था, हिलाओ तू घर मा, हिलाओ तो। तो नाटक इतना काहे फैलावे लागत हो? आखिर में रिश्तेदारी में ना जाई? अरे दादा, तो अपने बहिन का पहिले चले जाते हो, ओकरे बाद जाते हो पूत हमार। तो और घर में मनई नहीं, और जगह कहीं ते चला जाए हुआँ। और मनई नहीं है? हाँ। हमका तोहरे ऊपर भरोसा रहत है। तू जइहा जौन जिम्मेदारिया निभाई दिया है, उ जिम्मेदारिया कोई और निभाई पाई? हाँ? पंकज निभाई पाई है कि लल्लन निभाई पाई है? निभाई पाई है? बताओ तू। अरे तो पहले हुआँ छोड़ आई, तब हुआँ चला जाओ। एक काम करो, हमार बात सुन लियो। मेहरारू लड़िका हमार कहा मानो, मेहरारू लड़िका आपन कहि दो तैयार हुआ। वहके पहिले सर सामान जौन हुआ ब्याहे में जाए के रहा बच्ची के, तो ये अपने रथ पर लादो, रथ लायो है, लइके जाओ पहिले बच्ची के सामान गिरायो, ओकरे बाद मेहरारू लड़िका लइके तू सढ़ुआने जाओ और मनवा चले जाओ चारू धाम यात्रा पर, लेकिन वहके पहिले तू डोलिहो ना। तो बियाहवा हुआ तो है। अरे दादा हो हमार भैया, आज चमक दमक देख के साढ़ू के साथे लाग हो, और तोहार चमक दमक देख के तोहार साढ़ू तोहरे पिछुआन हो। और बहन बहनुआ मान नहीं आए दादा, तू हे, एक काम करियो, एक काम करियो राजू, तू हमार बात सुन लियो, यहसे पहिले कि हम बिगड़ जाई और सही सही कहीं गोद जाई, सही सही कहीं लिख जाई, हुआँ से हम आई जाओ। तब हुआँ ना जाई, नेउतवा करे। नेउतवा करे चाहबो तू? गोड़ तू डारा बाज, गोड़ तू डारा, निकरो, निकरो तू दू। हुआँ कुछ ऊपर था तब यह नौटंकी तहार रहत, हरदम यह नौटंकी देखावत। आए भैया, आज बप्पा का काम बातचीत, आज बप्पा कुछ कहि देउ तुका नौटंकी लागत ही। कनिया खेलावा है तुका, देह हमार भीग जात रही, लिहा रहत रहे तुका। तू आज ही कहे लायक होइ गयो, तू ही कहे लायक होइ गयो। हुआँ पहले हुआँ जाई थे, हुआँ से आई तब हुआँ जाओ। एक काम करो, या तो तू साढ़ुआने रही हो अब, और या तो ये घरे रही हो। या का जान लियो, अगर तुका हिया रहा था तो सोच लियो, सोच लियो, का कहत हो, हमहू जाना चाहित है। कहत का हो तू? अब सोच विचार के अब बताई। सोच विचार के जाओ, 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 दोई परानी बतुआई लियो। हम सोच विचार के हाँ, जाओ, जाओ। या का जान लियो आज, या तो तू, या तो हम, या तो तू सढ़ुआने देखिहो, और या तो अपने बप्पा क बात मनिहो। तो वो रिश्तेदारिया छोड़ दी हुआँ वाली। हम कब कहा छोड़ दियो पूत हमार, कहिया कहा? एको दिन हमहू कहा छोड़ दियो? अरे हमार कहा है मतलब है, मेहरारू सबने कहि दो तैयार हुए, लड़कन से कहि दो तैयार हुए, वहके पहिले जौन हुआ अनाज जाए क है, तेलपुजनी जाए क है, और जौन भीखी का सीधा पिसान जाए क है, वहका गाड़ी पे लादो। लाओ 5000 रुपया दो। 5000 रुपया? अरे बाप, 5000 रुपया दे? का करबो 5000, सही बतायो। समनवा जौन बतावत हई, बिना पैसवा के मिल जाए बजरिया में। अरे भैया हो, तेलपुजनी कतने मिली? ज्यादा से ज्यादा 400-600 रुपया। हाँ, ओकरे बाद मा खूसा बंधा जाई। और चाउर घरे धरा, गोहूँ घरे धरा, आटा घरे धरा, लइ जाओ। और कोट पैंट दिए थे लड़कवा का। Coat pant? हाँ। कतने का आई? 4000 के उहे आई, कोटिए पैंट। कोट पैंट 4000 का आई? हाँ। दिया तुका 5000, चलो।